भगवा रंग प्रचंड छा गया घर घर में। ए मोटका दुलहिन, चला बहिनी, सब जनी शुरू करा भजन कीर्तन। अब बहिनी, वतनी दूर से यही के विधा तो आ हई हमरे सबही। हाँ, हाँ, अम्मा, गावत हई। अब अतनी दूर से बहिनी तो का आ हई, बैठक ताई, गवहिन बजवहिन के ताई आ हई। गाय बजाई लेई, कुल बढ़िया से देख ताक लेई। आय बहिनी, केतना कुल बदलि गा अयोध्या जी मा। आ तबकी आए रहेन तब एतना नाय कुल बदला रहा। आय बहिनी, काया पलट होइ गया अबकी तो। हाँ बड़की जिज्जी, जल्दी शुरू करा बहिनी, ना देखत हिउ संझात हैं भगवान। अब बहिनी जैसे संझवा होत है वैसे तो जुड़ाए लागत है बहिनी। जने गाय वाय के अपने अपने घरे सब होई लिया बहिनी संझा जूनी। हाँ नहीं तो। ए बड़की अम्मा, संझा होइ जाए तब कवन दिक्कत बा? यहीं आराम से खाए पी के और रहि जाए। एतना देखत हिउ, एतना बहिनी हियाँ भंडारा होत बा, और एतना बड़ा बड़ा धर्मशाला खुला बाटे, और दुनिया देश क मनई आ हैं सब, त का अपने सब अयोध्या जी के होई त अपने सबका खाइन पिए के व्यवस्था न मिले? कुल मिले। यहीं सब रहत जा दुइ चार दिन, और बढ़िया से खाए पी के और नहाए धोए के भी नहीं, और दर्शन कई के बड़की अम्मा, तब वही लागे गाय के बजाए के तब चलत जाऊ सब। देखा हम गएन, एक प्लेट पकौड़ी लइके आएन। अब भैया हम तो खात हई, भूख लाग रही, हमरे तो मारे भूख के लाग रही। आवत आवत पहुँचते नैमा पहिले हम भंडरवई देखे गएन, कहाँ होत बा। का रे सारे कलुआ, जब जात रहे त हमरी ताई नाय लाए पाए है, यक्कई प्लेट लइके आए है। ई नाय सोचे दइ दियो बड़का बबुओ खाइ लेइहैं दु चार ठो। अरे बड़का बाबू, तहार तो सुधिये नाय पड़ी हमका, तुहका तो हम भुलाइन गए रहन तू हया। अच्छा ल्या, ये में से चार ठो तू खाइ ल्या। हाँ सारे, जब तैं ला है अपनी ताई तो खात है, हम ना खाब। ठीक बा बड़का बाबू, ना खाबा तो हमहिन खाइ लेत हई। कुल बतिया तो ठीक है बा मुला, हमरे जौन गइये भैंसिये हई बहिनी, वनका के चारा पानी दे, के देखे ताके वनका, हमरे कुल घरे हियाँ आइ गए हई। अरे मोटका दुलहिन, तू टेंशन न ला बहिनी, केउ दाता धर्मी मिलिन जाए उनका कोयर भूसा दिए ताई। हाँ, जब जान जइहें कि कुल घरे गहा अयोध्या जी, तो बहिनी केउ ना केउ तो देबे करिहें, का वैसे बान्ही छोरी रहिहें। कहि के आए रहे ना बहिनी से कि हमरे गइया का कोयर भूसा भैंसिया का डाल दिहे, हमरे सब भिनैया तक आई जाबे दर्शन वर्शन कइके। हाँ। तब बजावा बहिनी ढोलिया, गाई हम भजनिया। चला पहिले श्री रामचंद्र जी के जय तो बोली ले जा, तब गावत बजावत शुरू करा मोटकाओ। बोला श्री रामचंद्र जी की जय। जय। सबरी लखै रोज रहिया, हमार राम आएंगे कहिया। सबरी लखै रोज रहिया, हमार राम आएंगे कहिया। आएंगे कहिया हो, आएंगे कहिया। ओ सबरी लखै रोज रहिया, हमार राम आएंगे कहिया। रोज रोज सबरी हो रहिया बहारई, रोज रोज सबरी हो रहिया बहारई, रहिया बहारई निहुर के निहारई। रहिया बहारई निहुर के निहारई। रोज रोज सबरी जंगल बीच जाती, मीठे बइर सबरी बीन बीन लाती। बीन बीन लाती हो, बीन बीन लाती। खट्टी बहावे पिछवरिया, हमार राम आएंगे कहिया। अरे खट्टी बहावे वही ठहिया, हमार राम आएंगे कहिया। सबरी बहारे रोज रहिया, हमारे राम आएंगे कहिया। अरे चटकीला बहिनी, तोहरो सब उनका दुइ ठू गावा बहिनी, हमरे सब तो एतना गायन। अउबो न का बहिनी तोहरे सबही? काहे ना गाउब बहिनी, गावत हई। बहिनी एतनी दूर अयोध्या धाम आया है, तो बिना गाए बजाए चली जाबे भजन कीर्तन। राम ही राम रटन लागी जिभिया हो, राम ही राम रटन लागी जिभिया, रटन लागी जिभिया हो। जिभिया कहाई हम गुड़ घिउ लेबई हो, जिभिया कहाई हम गुड़ घिउ लेबई हो। हथवा कहाई हम करबई दान हो, रटन लागी जिभिया, राम ही राम रटन लागी जिभिया हो। हथवा कहाई हम करबई दान हो, अरे वाह रे चटकिलिया, तै तो बहुत बढ़िया भजन सुनाए। हम तो जनते ना रहेन तहूँ भजन वजन गावत है।